इस वीडियो का उद्देश्य केवल मनोरंजन है। इसमें दिखाए गए सभी पात्र, घटनाएं और संवाद काल्पनिक हैं और किसी भी व्यक्ति, धर्म, जाति या समुदाय की भावनाओं को आहत करने का उद्देश्य नहीं है। किसी भी प्रकार की समानता केवल एक संयोग हो सकती है। कृपया इस वीडियो को हल्के फुल्के मनोरंजन के रूप में लें और मजे करें। ये कहानी एक ऐसे लड़के की है जो पैदा हुआ दूसरे के घर में, क्योंकि गांव में आई थी बाढ़ और सबके घर पानी में डूब गए थे, एक व्यक्ति का छोड़कर। उसके बाद वो लड़का कमाने परदेश चला जाता है और जब लौट कर आता है तो बताएंगे नहीं, दिखाएंगे क्या हुआ आगे उसके साथ। देखिए और मनोरंजन लीजिए। प्रस्तुत जन्मभूमि की कहानी। हाँ, ये घर है, ये तो है ही घर। का हाल है भैया, पाए लागी। खुश रहो, खुश रहो, खुश रहो। आओ। का हाल है? बढ़िया है, आइ गए परदेसवा से। हाँ, आए तो गया। हाँ। मजबूरी रहा, ऐसे आया ना है। बताओ। यहाँ लोग घर वर हमें बनवावे के है। हाँ। हाँ, और यस करो। हाँ। कि भैया एक बटा दुई कइ दो। दुई कइ लो अपन। हाँ। हमार हमें दे दो। हाँ। और हम अपन घर वर बनवाई, सुख से रही हमहूँ। तो बनवाए लो अपन। यही से हम भागत चले आयन है। कहिया आयो? लियो, 3 दिन होइ गया है। तो आज हमरे लगे आयो है। अरे तो हमहूँ कहेन चली तनी जुड़ाए आई, तब तू हियें मिल गयो। तो हम ये निबिये के तरह बैठा रहेन। अच्छा, अच्छा। अच्छा, हम बैठा हन, कहाँ चला जाई? चलो, वो सब छोड़ो, हमार बताओ। एक बटा दुई तोहार कहाँ से? आय? एक बटा दुई तोहार कहाँ से? तो यही मेर काहे बतवात हो? पैदा हुआँ भयो। कहाँ भयन? पैदा हम कहाँ भयन ना? पैदा हुआँ भयो, हिस्सा ले यहाँ आयो है। तो काहे हमार नहीं है, हम पैदा कहाँ भयन ना, बताओ तो कम से कम। पूरे गाँव में बाढ़ आवा रहा, हाँ। उचवाई पैदा भयो रहा, और लल्लन खिया पैदा भयो है, तब यहाँ आलू ले आयो है। यह बतिया हम जाना चाहत हैं। हाँ। हाँ, लेकिन यक्के महतारी के लड़िका होई हम, हम तो हिस्सवा चाही। तो ये हमार ना मिली। तो ठीक है, हम जाओ लल्लन से मांग्यो अपन हिस्सा। अच्छा। हाँ। तो हम यह जाना चाहत हैं। हाँ, जाओ लल्लन से मांग्यो अपन हिस्सा। का मैटर है ससुरी नहीं के, हम बताओ, हमें जमीन नहीं मिलत है, हम पैदा कहाँ भए नहीं, हमार बाप महतारी कबो बतइबे नहीं। लल्लन खिया पैदा भए होए, हुआँ जाओ हिस्सा ले, हियाँ हिस्सा ना मिली तुका। हम मोछ उखाड़ लेब, हम हियों लेब हिस्सवा। हियाँ ना मिली, जाओ नींद से ले हिस्सा। जाओ हुआँ हिस्सा लेके आओ, तब हियाँ आयो। तो मैं हिस्सवा तो लेब हियाँ। पहले जाओ हुआँ से लेके आओ, तब हियाँ आयो अब। हाँ, तो जाइत है। हाँ, जाओ। हम यह तो पता करा चाहत रहे। हाँ, जाओ। आज तक हमें कोई बतावा नहीं, जाओ। पैदा कहाँ भएन ना। जाओ। जाओ। अब हियाँ आओ, हियाँ आओ, हियाँ आओ। का हुआ? का हुआ? जाओ हुआँ जहाँ पैदा भए रहा, तहाँ रोज पाँव पकड़ो। अच्छा। हाँ। तो हम पैदा कहाँ भएन ना के? जहाँ पैदा भए रहा, हुआँ जाओ, पाँव पकड़ो। अरे, तो हम जगहवा तो नहीं जानित है। तो चलो, अब हम बताइत है। जगह बताइयो। हाँ। चलो, बताओ। चलो। हाँ, चलो। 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 चलो, दिखाओ कहाँ है जगह। चलो, दिखाइत है। हाँ, उन्हों मिलवाओ। चलो। रुको, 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 हियाँ रुको। वाह, हुआँ तहार जमीनिया है। वाह, हुआँ। वाह, हाँ, वाह, वाह, हुआँ पैदा भयो रहा। हाँ। हाँ, वाह, हुआँ पैदा भयो रहा। ई बताओ, हाँ। अगर हम हियाँ के जमीनिया हासिल कर ले गया, हाँ। तो हुआँ हिस्सवा दिया हो आधा। पहले हियाँ क्लियर करो। हियाँ के क्लियर हियाँ पहले क्लियर करो। क्लियर होइ जाई। हाँ। तब आओ ना। तब आओ ना, हियाँ पहले क्लियर करो। जाओ, हम जाइत है ना। जाओ। पहले हियाँ क्लियर करो। हम हियाँ क्लियर करीत है। हाँ, हाँ। तब हुआँ देखा जाई। ठीक है। हाँ। हियाँ क्लियर करीत है, हाँ, हियाँ क्लियर कर लो। हुआँ के बंदोबस्त और सुनो, 7 दिन हियाँ पाँव पकड़े हो। पाँव? हाँ। हम पकड़ लेबे, तुमसे पकड़ का मतलब है? क्या जब हम जानी तो जब बताए दिहो सब कुछ, तब हम अपने हिसाब से कर हाँ, तब जाओ अपन देखो हुआँ। हाँ, जाओ। हाँ, जाओ। चली कि ना चली, वहीं वो वहाँ बैठा है। अब हम का करी? तो एक काम करी, हम संझा का आई। हाँ, अबहीं रहइ दो, चलो, चलो, अबहीं घरे चली। चाहे दो बात जाबे न करब। संझा होइगा लागत है ना, अब चला जाए हुआँ पाँव पकड़े एक बाजी। जय हो। हमार जन्म स्थान भा है। भली भवा बताई दीस, जाइत है। फिर आए पकड़ब। जय। ओए, हेलो। का हो? कहाँ रहत हो भैया? हैं? कहाँ रहत? बगरवा। आज तुम्हें 5-6 दिन से देखे थे, आवत हो, पाँव पकड़त हो, चले जात हो। का मतलब है, का मैटर है? तुसे का मतलब है? जवन होई तवन देख्यो। हैं? जवन होई तवन तुहू देख्यो। जवन होई तवन देखा? और का? अरे का देखब का हो? देख्यो, जवन होई तवन तुहू जान पइहो। परेशान ना रहो। तो का कहिगा है, जौन होई तौन देखो। इमा तो कुछ हमें गड़बड़ देखात है भैया। ये आज 6-7 दिन से लगातार आवा है, पाँव पकड़ी से, कुछ दाल मा काला है जरूर। अब हमें चेतई के पास जाए के परी, पूछे के परी, हम तो ओका चिन्हित नहीं है, हैं? कभो नहीं देखा ओका। अब हमें चले के चेतई के पास पता लगावे। हेलो, हाँ वकील साहब, राम राम। का हाल है? ऐसा है ना कि उ जमीनिया जौन रहा, उ हमसे बताइस रहा कि 7 दिन वहके पाँव पकड़्यो, तो हम 7 दिन पकड़ेन है, आज आठवाँ दिन है। हाँ, मतलब ओके सारा मैटर सब कुछ होई गया, ओके परेशानी न लियो, अब बस तू खाली आई, आठवाँ दिन है। भैया, चेतई से पूछी का मामला है, हम तो बहुत चौकिन्ना होइ गएन बाप। आज 6 दिन से रोजे आवा है, पौवा पकड़त है, और जब पूछित है तब कहत है जान परी, तब जान परी। अरे चेतई भैया नमस्कार। अरे कहाँ ललन काका? अरे तू हियाँ बैठ का करत हो? अरे बहुत बढ़िया कोनो फिल्म देखत रहे। अरे तू फिल्म के रे चक्कर में हो। का भवा? ओफो, हमार तो दिमागवे आउट होइगा। का भवा? एक ठो लड़िका आज 5-6 दिन से आवत है, ऐसे पाँव पकड़त है, चला जात है। कहाँ पकड़त है? हमरे घर के डेउढ़िया। तो आज सतवाँ दिन भा। पकड़िस पौवा, जब चला तब ओका गोहरावा, हियाँ आओ भैया, कहाँ रहत हो, का मैटर है? तब वो कहत है, तुसे कौनो मतलब? तो हम कहा आखिर पौवा काहे पकड़त हो? तब कहत है, आखिर मा जान पइहो काहे पकड़ित है? आखिर मा? हाँ? का मैटर है? अरे यार, वह बतिया तो हम तुसे पूछित है, कभो हम ना भैया कोई के उधार बाढ़ी हन, ना कर्जा पानी लिहे हन, ना जबरदस्ती जमीन छेकान के मैटर का है, ओका हम चिंता नहीं हन। अच्छा, एक ठो लड़िका के हमहू देखेन है, उ बहिरवा निकर के पता नहीं कौने वकील से बतुआते जात है रोज। हाँ, वकील से? हाँ, कहत है कि हेलो, तो उ कहत है हाँ हेलो। अत्ता एक दिन हमहू बैठा ठहरे, बैठा ठहरे जात रहा। हे चेतई भैया, हैं? हमरे साथे चलो तनी परतुआनो तो। तो कलिहा सबेरवा चली, कलिहा सबेरवा पौवा पकड़े कब आवे? सबेरवा आवत है। तो सबेरवा चली? हाँ, 7 बजे। हाँ। आ जाओ। हाँ। तो तनी देखत हो। तो देखा जाए, उ लड़िकवा सेमे तो ना होए। कौन लड़िकवा? अरे, एक मिला जौन बतिया करते जात है वकीलवा से। अच्छा, पकड़ो भैया, नहीं तो कहूँ कुछ गड़बड़ाए ना जाए मामला दादा। हमार लड़के बाहर सब परदेस में है और हम हियाँ अकेले हैं, तो का हम ढंढू बांदर हो जाई दादा? अच्छा। तब चकिया के खूंटी ना आवे हमरे हाथे। ओहो। आजकल, अच्छा, जालसाजी बहुत होत है। हाँ, होत तो है काका। हाँ, हम विश्वास नहीं करीत है। और अस करो काका। हाँ। काल सवेरे ओका देखा जाए। ठीक। हैं? ठीक। काल सवेरे ओका देखा जाए। हाँ। हमें तू फोन कर दिहो। ठीक, ठीक, ठीक। हम सवेरवा सवेरवा तोरे घर के पिछवा लुकाई जावा जी। हाँ। और देखा जी कि आखिर लड़कवा होए कवन। हाँ, हाँ। हैं? बात सही। देखा जाई। तो चली हम? हाँ। अच्छा और भैया। हमहू जाइत है, कटिया भूसा सवेरे करे देइत है तीन टाइम। सवेरे तो मैटर करे के है। जय श्री राम। जय श्री राम। जाइत है हमहू। हाँ। हेलो। हाँ, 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 आइगा, आइगा, जल्दी आओ चेतई भैया, आइगा पौवा पकड़े। कहाँ है? आइ गयो? हाँ। वह देखो, वह देखियो, देखा पहचानो। ये चेहरवा देख। तो वह होए। कौन? बढ़िया गउँवा में भरी रहा, जौन तोहरे हियाँ पैदा भा रहा। आय? आई है दादा, मैटर नाई, जमीन उमीन लेबे है। जमीन लेबे है? हाँ। अब यह का हमहू बतवा सुनेन है। अरे नेकी के जमाना नाई रुको, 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 रुको। ए, ए भैया, ए, रुको, यहाँ आओ। ए, यहाँ आओ। यहाँ आओ। भैया। हम वही दिन कहा रहा कि कहाँ रहा था भैया? बग्गरवा। बग्गरवा बताओ। तो हियाँ का करे आवत हो डेली? पाँव पकड़े। ई झूठ बोलत है, यही गउँवा क होय। पाँव पकड़े? हाँ। अरे तो घर हमार, पाँव तू कहाँ पकड़त हो? अब हम भैया बग्गरवा रही थे, वो पाँव पकड़ी थे, के आई थे, हमको कुछ हमार मैटर है। का मैटर है? अरे अब कुछ है, जान पइहो, रुको, 2 घंटा। रुको का? बताओ आज। तो हम सुन लो अब, हाँ, कान बताओ। खोल के। हाँ। तो अब सुन ही लो। हाँ, सुनाओ। ऐसा है कि हमार पैदाइश कहाँ भा रहा? तोहरे घरे भा होई और का? तोहरे घरे भा होई। का होए? और का? हमार पैदाइश कोई लल्लन है? ये तो तू ही कहत है। हाँ, लल्लन हमारे नाम इन्हीं है। को, इन्हीं को। तब तू ही न हुआ चोरऊ। चोरऊ? हाँ। ए, जबान तेज कर ले रो, वाह, कनपटा मारा तो आ रहा। नीचे अरे काका है। चुप रहा, पहले बतिया सुन लो हमार। पहले। तो हमार जन्म स्थान हिये है, तो हम पौवा पकड़े आई थे। हाँ। है कि नाई है? हाँ। हाँ, हाँ, वाह, एक साल जब बढ़िया आवा रहा। हाँ, सो, हाँ, याद करो। तो तू मंगरू के लड़का हो, 2005 ये में, मंगरू, हाँ। के लड़का हो। हाँ। 2005 में आवा रहा। मंगरू के लड़का हो तू। हाँ। बाढ़ भरा रहा, इनके घर में भर गा रहा। ये तो यहाँ अपने जा हिस्सा लिए, हियाँ का मांगत है? ए, सुनो, गलत बात। ज्यादा बड़की दीदी ना बनाओ, पाँव पकड़े हो, ठीक है, तोहार जन्मभूमि होय। ये हिस्सा सियान है। यार बताओ, तोहर पैदाइश कहाँ भा है? हमरे घरे भा है। तो तू अपने घरे हिस्सा ले हो ना ले हो? हाँ, तो ले तो है तो ना। हम हियाँ हमार पैदाइश भा है, तो हम हियाँ हिस्सा लेब कि घरे जाब मांगे? अरे जाओ, बताओ। अपने अम्मा बापा से हिस्सा ले आओ, समझो? उल्टा ना बतुआए। नहीं, उल्टा नहीं, नहीं तो का जाना सो। जन्म स्थान हमार हियाँ है। हाँ। तो हिस्सा हम हियाँ लेबै। अच्छा, हिस्सा ले याद करो, 500 साल के बाद। हाँ, हाँ, कौन 500? याद कर लो। ये तो हमें 22 साल, 20 साल दिखा दे, ना, 500। हमार ना है। हाँ। राम भगवान का जन्म अयोध्या में भा रहा। हाँ, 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 भवा रहा। हैं? ये तो पूरा दुनिया ये तो दुनिया जानता है। देश विदेश जानता है। काका, जौन मंदिर बन के खड़ा हुआ है, देखा तो? मंदिर, अरे मंदिर। सुनो, पहले एका बतुआए देव, हाँ। मंदिर बना खड़ा होइगा, हाँ। वही स्थान पा बना, हाँ। वही भगवान हिस्सा पाइन। हाँ, हाँ, हाँ। आए? हाँ। तो जहाँ हमार जन्मभूमि है, तहाँ हमें काहे ना हिस्सा मिले? बताओ। बतिया तो ई सही कहत है। अरे यार, तू वही अब अरे यार ना करो हमसे। आए? जे अस्पतलिया में पैदा जौन है, लेत है, ते अस्पतलिया में हिस्सा मांगे तो जाई। वहू के एक राय है। हाँ। डिलीवरी केस रहत है, डॉक्टर हुआँ रहत है, हमें पैदा करत हैं। अच्छा। हाँ, ऑपरेशन करत हैं। हाँ। तब तू ई निकल के इतना सुंदर खड़ा हो, इतना नीक खड़ा हो। तो तू हिस्सा ले हैं। हाँ। हाँ, अच्छा, तो ये हिस्सा ले हैं हमरे। ए, कूट दीन जा काका। कूट न देव, अब आएगा। कि कहूँ हाई कोर्ट वोर्ट ना चला जाए। हाँ? कहूँ केस वेस ना कइ दे। बा, केस का कइ दे हैं इनके साथ, बड़की दीदी हम बहुत देखा। चले जाओ चुप्पे, तारीख से दिखाई ना पड़ो, समझो? जाओ। काहे जाई? हाँ। तो ठीक है, हम जाइत है। हाँ, जाओ, जाओ। कहाँ? कहाँ जात हो? तुसे कोनो मतलब है? हम कहूँ जाइत है। अरे, तब कहाँ जात हो? हमरो जन्मभूमि ही है। हाँ, हाँ, हाँ। हाँ। तो जाओ। हिस्सवा लइके तब रहबे, जाओ, अच्छा, जाओ, जाओ। ना करो। हाँ। हाँ, अबहीं तो जाइत है। हाँ। देखा करो आगे का करीत है अबहीं। जाओ, जाओ, जाओ। हाँ। काका हो। हाँ? अस करो ना। हाँ। कुछ मामला दे दे के निपट लियो। कुछ दे लेके निपट लियो। तुहूँ चेतई भैया है, सलाह दिया तो। सलाह के बात नाई है। हमरे घर, हमरे कुरिया, अब हम ही उल्टा देई। सलाह के बात नाई है। हाँ। भाई जाब कहूँ ई जज वज पास चला गा, उल्टा सीधा फैसला सुनाई दीन तो तोहार आधा चला जाई। है, यह बात है। हाँ, ओका बलाओ, अभी उठेरे पहुँचा है वा। हे भगवान, बलाओ। नेकी के जमाना नाई रहिगा। जमाना है। पानी ओकरे घर मा भरिगा, ओकर महतरिया चिल्लात रहे कि दादा अब हम का करी, कहाँ जाई आए, तो हम जगह दे दिया बरंडा में कि एका हियाँ जौन है स्थान दे दियो। ये हुए पैदा ले लिए। अब बाप आवा है हिस्सा मांगत है। काका वका बलाओ, नहीं तो अनर्थ होइ जाई। अब तो सब तोहार आधा का, अभी 10-20 हजार मा मामला निपट जाई। तो रुपया नहीं है, बैंकिया में जाए के पड़ी। अरे तब चक्का काटे रहा। तब जाए पर हियाँ नगद धरा रहत है। तो वहसे तू बतुआ। तो जाओ, वहका तनी बुलाए लेके आओ, चुप्पे बैठाओ। जात है, वहका बुलाओ, हम कहूँ रुपया व्यवस्था करके लाई थे, लेकिन भैया जैसे लिहो तेका काल दे दिहो। हम रुपया लावा जाइत है, हाँ। तू वहका लेके बैठो चुपचाप। हाँ, तो तू ही लाओ। हाँ। ए! अरे! हाँ वकील साहब, ई मानत नाई है, कुछ करा जाए। का होए? के होए? वकील साहब हुए। रुको, रुको, रुको। कुछ लई दई के मामला। अच्छा, काटो, अब्बे मिलाई थे। कुछ लई दई के मामला। हाँ। निपटाई लो। तुहू कुछ पाई जाओ, हमहू कुछ पाई जाई, और लल्लन का चूतिया बनाई दीन जाए। कतना, हाँ, कतना लियाओ? 50,000। 1 लाख मांगो, 50 तो हाथ, हाँ, 50 हाँ यार, हमार। वो ध्यान से उतरी गा, भाई तो कही था। तो लल्लन गए हैं पैसा लावे, हैं? और हम आँख मारब, हैं? बस समझ जाओ, हम कही देब समझाए लायन है, तू कहो 1 लाख से नीचे चाही ना हमें। हाँ, तब भाई तो यार 50-50 हजार मिली। लेकिन भाई, बेईमानी ना किहो, हमारे 50 दे दिहो। नहीं, नहीं, दे देबे यार, हाँ, तो चलो, तो चलो। जाओ, उनसे कहो, हम चली थे चलो, बैठा। हाँ। चलो। अब हियें बलाए लिहल है लल्लन का। लेकिन भाई, यहाँ हुए। आयो ना। नहीं। एक बात, चुप रहो, चुप रहो, लल्लन आइ गए। आओ। अरे भैया। काका, एका मनाए लायन है कौनो विषय। अच्छा, अच्छा। तो एका कुछ दूध लई दे के मामला निपटाई लियो। ए, लमचूस, समचूस भरे के दे दी, 2000 रुपया दे दी। 2000 मा ना होई। अरे घर हमरे, कुरिया हमरे, जमीन हमरे। ए काका। हैं? तो ठीक है, तू अपन 2000 ढेर मिलाई थे फोन। ए नहीं यार, रुको, मामला निपटाओ जल्दी। मिलाओ, कुछ मिलावत है। ए मिलावत का है? कोर्ट केस करे जात है, रुआ क्या है हम? हाई कोर्ट पहुंच जाबे। हाँ? जान लो, ये हाई कोर्ट। हम 2000 न लेबे। आए हो चतई भैया, ये हाई कोर्ट का होत है? काका, ये एक कोट पहिनत होय का कोट कहा जात होई, हाँ। और जे दुई कोट पहिनत हो का हाई कोर्ट हमें लागत है कहा जात है। तो इसे का हो जात? आई हमहू ना जानते, गंवार मा नहीं जा। अरे। लेकिन ये सुने न है हाँ। कि राम भगवान का जौन फैसला आवा रहा, हाँ। हाई कोर्ट दिही से सुना, और लेकिन ये जान नहीं पाए हाई कोर्ट का होए। वो जौन 500 साल वाला, हाँ, फैसला तो वाला है। 22 साल वाला मैटरवा ना बात जाए, जल्दी करो, जल्दी करो, काका मनाया है ना भाई। अरे तो 500 साल वाला तो मैटरवा निपट गा, हाँ। लेकिन अब 22 बताओ तू। तो कतरा दे दी? हमें 2000 मा ना सलटुआओ, अरे तो बउरहा ना। कतना दे दी? 1 लाख। 1 लाख? ओ, चेतई भैया। हाँ। हाँ, काका। क्या मना होई? 50 मा ना होई? हे, 50 मा कहाँ होई जी हो? तुहूँ गाड़ लिहो चेतई भैया, जौने पाए तुहें लायन। एक ले पूरा एक। अरे कुछ कम करवा दो एक मा। अरे कम का करवाई हो? अरे 1 रुपया कम कर दो भैया। 10 रुपया कम कर दो। चलो 10 रुपया हम अब्बे दिहा दीत है। लेकिन गवाह तू हो। हाँ काका। अब दोबारा हम देखी नहीं, अब तुम्हें पाँव पकड़त। हाँ रे, ना देखबो, तू निकारो। 1 लाख पूरे है भैया, 500-500 है, 500 के है, 50 है या 200 के है, पूरा 1 लाख के गड्डी है। ये लाओ काका। हाँ। तू 10 छोड़ के कहो रहा, या 20। 20 दे दो इनका। या लो। वाह। 20। बस काका खुश? हाँ, हाँ, खुश। 20 दे लो। तो पकड़ो। अब चलो। भैया। वाह रे, 20 रुपया। चलो, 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 अब निकल लो। काका, इनका छोड़ आई। हटो, अपने जन्म स्थानों पौवा तो पकड़। नहीं, अब कहाँ पकड़ी हो? अब चले जाओ, चुप। अब होइगा। अब चुप चले जाओ, बताए दिया है। पकड़। अब होइगा। एक बाजी पकड़ो तो अब दूसर बाजी पकड़ियो तो कोई लाग जाई। अब आज तारीख से समय दिखाई ना पड़ो। यार। हे चतई। हैं? यार, ये लो तू बाटो, हमरे समझ में कुछ होते ही नहीं है। पहली बार देखे हो है? पहली बार ना यार, देखो समझ में ना आया। ओहो। रुको यार, एक तहार। तो एक हमार, हाँ, हैं? हाँ। एक हमार। हाँ। ठीक है? हाँ। दुई तहार। हैं? दुई तहार। हाँ। हैं? और ये यात्रा बच्चा, ई दुई हमार। हाँ, हैं? हाँ। हैं? 40, 20। ई तहार वाला। तीन तू भाई ज्यादा मेहनत के हो, तू तीन ले जाओ। और बस करो, 20 रुपयवा तो हरियन महके गा है, 20 रुपयवा ई तहार। ई का है, ई तोहार हुए? तब तू कौन ले हो? तो हम्मे ही दियो, यका तू ले, यका हम्मे दियो। ई का है? तब तू ही तो 20 कम कराया हो है। 20 तोहरे में से गा है। यार, ये तो कुछ समझे में नहीं बैठत है। 20 तो तोहरे नहीं के गा है ना? का हो भैया? अरे दादा। का हो ई? अरे ललन काका, कुछ ना, एके गिनत रहेन हम। हैं? कुछ गिनत रहेन एके हम। गिनत नाहीं रहो। हैं? तब हमार मामला सब फिट होइ गा है। सब फिल्म बनाए लिया है तू लोग, जौन है जालसाजी करे हो हमरे साथे। अरे मोबाइल ना छोड़ो, मैं तो जालसाजी करे, जालसाजी करे हमरे साथे, हैं? दादा रुपया ए भैया, ए रुपया तो, सुनो, ए, चुप रहो यार, ए भैया, ए, जो, जो, ए। हैं? भाग जाओ ठेर से। ए भैया, ए, सब यही को पाए रहा। हमार कौन रुपया तू ले जाओ, लेकिन वीडियो कहूँ कोई दिखायो ना भैया। चलो, मोबाइल लाओ। मोबाइल लो। ए, डिलीट कर दो यार। अरे, डिलीट नहीं, तू का जाना? अरे, तोरे चक्कर में यार। हम तोरे चक्कर में मारा गया। चलो यार, और मारी। 20 रुपया खातिर मारो सब मिटाए दियो। अरे यार, तब तुहिन कम ले लेती हो। ए, तो तुहिन ले लेती तो का हो ए भैया, अभी सीख गवा गा, कोई साथे बेईमानी ना करे के चाही। करे के चाही। चलो भैया, पहले अपने के बहुत मारिस। प्यास हो।